ई सालवा जात तो है तैयार होई के, गड़िया ही नहीं पोछे बाटे। ए बेटवा, तनी कुछ पोछे के लाया तो पोछ दीवे, चमकाई दी एकदम। रिश्तेदारी जात है बे। कैसे रे? तोका ये चड्ढी मिली बे? चड्ढी आई। ए सारे, चल। सारे कहाँ से आ जात यार, चड्ढी लाए, पोछे के परबई करे, का बताई। मारे यार सार बियाहे के हमरे, नहीं ओकरे बियाहे के। बियाहे के मारे यार सार गाड़ी निपोर के रख दिया है। इस तरह बेटवा सारे यहाँ, हमहिन के सारा काम करे के पड़त है। पोछ दी, नहीं तो हमरे बेइज्जती होए, ओके सारे का होए। चला ठीक है, रखा सारे का। चली देखी बताई कहाँ करता है सार, तैयार भग नहीं। अरे कहाँ बाटे रे? हाँ पापा। निकल सारे अंदर, वो कहानी का करता है? तैयार होत रहीन, देखा। कितनी देर तैयार है, चल। ई कावा लगैनी हम। ई का बे, ई तो हमरे जमाने में चलते नहीं रहा बे। जा, सब गड़बड़ा गइल। जौन हम बियाहवा में टैया खरीदे रहा, उहे आ। उहे आ? हाँ। अरे यार, ये दस हमारे कमजोर हो गया भाई। बेटवा, टेंशन नहीं ले। कहा तो तू तैयार हो गया ना? हाँ। चला, चल, नहीं समझी से मिले का तोरे। का? कैसे मिले का है? आइटम हुआ तोरे मिले का है। हमार मेहरारू आइटम ना होते। अच्छा, ठीक है। चला। चला। चला सारे, मारे आए हालत खराब कर दिया। चाचा, ठंड में हालत, गर्मी जात ही। सॉरी। जा, जा, जा। चल सारे। अब चप्पलवा भाई नहीं पहने बे। जा सरवा, सब गड़बड़ा गइल। चप्पलवा पहिन ले। चप्पल यार, रुका, पहिन लेते हैं। ये तो पहली पहली बार समझात है सारे के समझियाने, एकरे सारे के संगे काज गाड़िया चलावे जानत है बे। हाँ, अपने मेहररुआ के बैठा के घुमाई सढ़ुआइनियों का। सारे हमका कबो नहीं घुमाया, सारे मेहरारू सढ़ुआइन के घुमाया तो का घुमाया? तेल बहुत महंगा है, हमरे सासू अम्मा दे रही, तनी डलवाए के घुमाए रहे उनका सब। तेरे सासू अम्मा दे रहे तो हमहू दे रहे, ऐसे ऐसे तबे तो कद मिली रही, समझी कि नहीं? चली चली चुप पे, मूड जिन खराब करू। चला बैठा। सासू अम्मा दे रही। जा। चला सारे। हे बजरंग बली, तोहमे तेल कम बा, माइलेज ज्यादा दिहा, कतो रास्ता में खड़ी ना होइहा। कबे? हाँ। घुसन ना जाए कि बाबा के मनावा जाता है, गाड़ी के मनावा जाता सारे। अरे, हीस मना लेत ना। अच्छा, ये सुना था? हाँ, सुना था। चला, चश्मा उश्मा लगा। ठीक है। बड़ा घाम है सरवा, अच्छी समझ निकाले आए हमका, एकदम कलुओ हो जावा आज अब। चल सारे, चल। बहुत मोड़ है हमरे ससुरारी में। का बे, सारे पहिल पहिल बार आओ था, का तो का पता नहीं है रास्ता के बे। अच्छा, तू हाँ, बंद तो नया? हाँ, वाह, है, चला। सरवा ऐसे मारे ले। अब इधर से कौन की घुमावत है बे? बहुत दूरी है। अरे सारे मार ही देगा तू, हमका पता है आज। ए बकरी छकरी में तने ठीक से लई चला भैया, नहीं पता लाग कि तू गिरा निपोर देबा तो कहाँ गाड़ भरबे हम बकरी सोकरी। सब तो बकरी रस्ता में चरउबे करत ही। अरे तो का करबे बेटवा? अबे हमू कहाँ चलत हबे? एमू बा का? हाँ। आराम से चला भाई। का भा रे? जा पापा, लागत तेल चुक गा। का रे, तेलवा नहीं भराए रहे का? ढेर दिन होइगा भराए रहे हुए, जब हमरे ससु अम्मा पैसवा दे रही। अरे यार, तू तो मनाए ना के काम कर देना, मनाओ ना मना यार। का करी यार पापा, अब चुक गा। मारब रापट से साले, तोका कह रहे तेल भरा ले, साले के तेल नहीं भरा पाया। का करी अब? अब बुढ़ापा आदमी के परेशान करबे, चली हम तो गाड़ी ठेली जा रहे। मारे साला बुढ़वा आदमी के परेशान कर दे यार एकदम से। जा, लागत है लको खराब होइगा गड़िया के तेलवा वाला का। सार भी हम गाड़ी पाए यार, सार चलावे नहीं जानता साला, काहे के लाओ? हमका तो साले चलावे नहीं जानता, गाड़ी चलावत नहीं आया कि यहाँ। का करी? तेल डलवाए रहे, तू पैसवे नहीं देता। तो साला दुपहरिया इतना टनटना नहीं है, कौनी में भगवान कैसे जाई सारे, तू का दुपहरिया ससुराल चले गया है। बहुत मिले के मन करत रहन। अरे मिले के मन करत रहा, सारे चला गए थे अकेले, हमका सारे परेशान करे बुढ़वा आदमी का। अब कैसे चली? चालू कर सारे, बिन चालू हो जाए कंचे। चश्मा ही गिर गो, उठावा चश्मा। जरा चश्मा लगा के चल यहाँ, हीरो बनत यहाँ, ले। एक अलावा जेब में धइली। अच्छा, पीछे लगा ली। मारा सारे, परेशान बा। हम कतौ ना जाब, हम तो यही ठीक है। कौनो तो लिफ्ट मांग के चला जाबे हम। जा। चल सारे, ठेल के लेके चल। अरे यार, आज दिमाग खराब करके रख दे यार। चला सारे, अब पैदल, अब ससुरारी के मजा मिले सारे, ससुरारी में गाड़ी ले आ ना, चला लेके चला। तुहिन तो गाड़ी मांगे, हम कहत रहे सारे, हम तो बियाह करे सारे। हम कहत हमार बियाह कब का होइ गया सारे, तबे तू आया यहाँ। हम कहे साइकिल ले ली, नहीं तुहिन कहा गाड़ी ले, आजकल गाड़ी के जमाना चलता है। हाँ सारे, हम तो कहबे भाई गाड़ी। अब पता चल जाए तोका गाड़ी के। तो पापा, हम थक गए, अब तू तनिक ठेल दे। मार ले सारे, बाप के सारे मार ले तू। तनिक ठेला। ना ठेलब, कुछ ना ठेलब। ऊंच आवे वाला है। ऊंच आवे वाला है। हाँ। मारे यार साहब, परेशान कर दे यार एकदम से। लागत क्या? क्या करे सीधा रे? लागत नहीं है। थक गए ना बहुत देर से। सारे हमहू ज्यादा तू थक गए बाटू, आए? का देखत करी? यहाँ गोड़े तो हम चल नहीं पावत है। मारे यार सरवा, कैसे बेटवा से पाला पड़िया भगवान। तुम तो कहा समधिनी से मिले के मन करता है। अरे समधिनी से मिले के मन करता है तो यह सार हमारी मजबूरी नहीं है, सही कहत है सरवा। अरे साले मारी डाला सारे ही घाम में हमका सारे। इस तरह ससुरार, इस तरह समधियान भाड़ मा जाए सारे। पापा, दुकान आ गया है, मिठाई और बिस्कुट ले ली, सरवन हमारे दो ठी है ना छोट छोट। ले ले कहा था तो ले ले सारे, हमारे इज्जत के बात ही है, ले ले, चल ले ले। अरे कहे, ले ले जो ले खोए, ले ले, ले ले। यार हम समधियाने, माँ बेटौने ससुराल जाता है, दो ठी बिस्कुट दे देता है यार, बहुत परेशान है। का चाहिए भैया? कौन लेबे? मिठाई। मिठाई नहीं आई, किराना दुकान में सारे। मिठाई ले, बिस्कुट ले, ले लेना कि मिठाई नहीं आए। पापा हो। हाँ। मेहररुआ काजर ले ली, हाँ। चूड़ी ले ली। हाँ। और यार लिपस्टिक। लिपस्टिक लेंगे, लिपस्टिक लेंगे बुआ राव। जा, जा, फिर हम बिस्कुट ले ले। ले ले सारे, ले ले, वो तो कहते ले ले, अभी पैसा नहीं है सारे, सर्वर डाउन चलता है बैंक का। ले ले। दो ठी बिस्कुट। हाँ, बस, ठीक है। पापा पैसा ही देवे। अरे बेटवा, पैसा नहीं है, समझा कर, अगर है वहाँ पहाड़पुर में उन्हों किया नहीं निकला, और आज एतवार है ना, सवारी बैंक बंद ही है, बंद ही है। लिपस्टिकिया के ले बेसे तो बस। तो का भाई, अब अपन कुछ लागे थोड़ो यार, वो पैसा फ्री में लगाए ना तो बहुत मजा आए। अरे सारे मजा तोहका है, हमका थोड़ो है। हम सारे ओकर बाबू है, ससुर है, सारा। जा, अभी तेलो डलवावे का टंकिया पे, चलो। हाँ, चल सारे ढकेल के ले चल। सारे आज माल जलवा सारे, हमहू का अपनो मरबे, चला सारे। सार ऐसा बियाहे में गाड़ी पाइ गया है, सार कहे साइकिल ले ले सारे का, तब बियाहे में गाड़ी ले जात रहे हैं। ठेला पापा। का ठेली सारे, मैं हालत खराब कर दिया। देख के बेइज्जती करवा वाला काम कर दिया। जल्दी ठेला, चढ़ जाए, नहीं तो जा सरवा गिर जाए। अरे माई हो। खड़ी कर दे। अबे बहुत पियासा है यार। चला, हमार समधिया बहुत पैसा वाला बा। चली, चल सारे के देख ले। ससुर जी प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और समधी जी का हाल? और समधी जी। अरे बाप रे, अच्छे दिन, अच्छे दिन। अरे बहुत दिन बाद मिला है ना। अच्छा, ये बात है, हाँ, बैठा। तब और साले साहेब। हमका। हाँ जीजा जी। बढ़िया है। हाँ। हो बेटवा। बैठा समधी जी। बैठी? आओ बैठा जाए। अरे राम। आओ दामाद जी, का बा? बेटवा, बैठे हो। हम पहिल बार ससुरारी आइल बानी, खटिया बैठी? हम खटिया में ना बैठू। का मंगाई? हम सोफा बैठू। अरे सारे ढेर नाटक जिन करा, बैठ जा आइके, बैठ जा। नहीं पापा, हम सोफा बैठू। बैठा रे। बैठा। और बताओ समधी, सब बढ़िया, आप बताओ। बढ़िया घरे? हाँ, हाँ। चला। हालत खराब है, बहुत घाम है ना, देखा तो नहीं ना, घाम बहुत है। तेज घाम है। दोपहरिया में लेके चला, कहे सर, चल तो था माँ जूड़े में दोपहरिया में कहीं चला, परेशान कर दे रहा एकदम। ठीक है, ठीक है। पानी सानी मंगावा, पी तनी के पियास लागी। नहीं मंगाई। हाँ। ए बेटवा, तनी पानी वानी लावा। का हो, स्टूलो नहीं लगा? स्टूलवा कहाँ? हमका मिलबे नहीं बा। अच्छा, दे ऐसे। रुका, वीआईपी बिस्कुट लेके आवती। कौन वाला? पनिया ठंडा है? हाँ, पनिया ठंडा, फ्रिज के लावती यार। फ्रिज की है ना? हाँ। ठीक है। हम ई नमकीन उमकीन ना खाऊ, हम मिठाई खाऊ। रुका, राम गौर। नमकीन लेके आओ बेटवा। यही खा लेना, बड़ा बेकार आदमी है। ला ये। ले, खा। हम बिस्कुट ना खाऊ। फिर का खाबू? हम मिठाई खाऊ। नमकीन का है बेटा। साहब, पूरे रास्ता परेशान कर रहा, न्यू परेशान करता है। मैं भी एको चूर इज्जत का सवाल है नहीं है, साला एकदम खाक में मिला दे। पापा, मिठाई खाऊ। मिठाई खाबे? ले सारे, खा ले, ले। खा ले, खा ले, खा ले। ये वाला खाओ। हाँ, खा ले। खा ले, खा ले, खा ले। जौन सारे तोके पसंद हुए खा ले, कैसो सारे तू तसल्ली करे वैसे वो ठीक है। नमकीन भूल गए लावे, कचहिया बनवा दी। अच्छा, अच्छा, जा चहिया बनवा जाके। हम बिस्कुट हम चाय नहीं पियो। तू खा। नहीं समधी, खा ले, हम खाए रही। अरे खा नहीं लेते हैं। अरे खा ले। अकेले नहीं जमता है, एक ही खा। खा ले, खा, खा ले। असल बात, तोरे घरे आए ना, हाँ। संगे खाए के चाहिए। अच्छा, सही बात है। असल बात, बहुत दिन होइ गया ना। अच्छा, अच्छा। सरवा हमका परेशान कर दिया, कहीं चलबे करा पप्पा, हम कहे चला, वही। अरे लिया आया। हाँ। अम्मा नहीं दिखाती हैं। घुराई गया। हाँ, बुलावा। ये यार बिस्कुटवा नीक है। नीक है? वीआईपी में है ना? पापा मिठाई खा ला। मिठाई ना खा, सारे तुहिन खा, तुहिन मनाता है। और दामाद जी, कब आया? सासू अम्मा, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और समधिन भले, हाँ? हाँ, हाँ, समधी जी भले ही। अच्छा, बहुत नीक नहीं है यार। अरे यार, यो करत गा दू यार। नहीं। ज्यादा काम नहीं। पानी पी ले। पानी पिया। बैठो अम्मा, बैठो। पापा तोहिन के देखे आवेले। बाहर ज्यादा में ढनई ज्यादा। नहीं पापा, नहीं, तुहिन तो कहला समधी नहीं, हमका बहुत पसंद बाड़ी। वो पानी पी। पानी पी। पानी पी। अलग, अलग नहीं है। साले, इज्जत कुछ रखा। असल बात हम देखे दूसर चीज आए रहे। अच्छा। का हो समधी, ऐसे पानी पिया जाता है? टैंक ठीक से पिया। भीज गया। अरे। वाह। चला फिर। ए समधिनी, बहुत काहे बरे इतनी देर से खड़ी है, बैठा है कि नहीं? कहीं बात होत हो बा, बहुत दूर, दूर से आए हैं ना हम। ले लिया। और ठीक है? एकदम ठीक है समधी। ले बा, ले ले। का? अरे, ये पहिने है, तो कुछ दे नहीं रहा ना, एक बार ले ले, ले ले। ले ले। पापा जी। बेटा। और का हाल आप हमको ना, हाँ। बिहावा में सोनवा देने का वादा किए थे ना चैनिया। हाँ, किए। फोन वोन नहीं कर तू कबो हमें लगा। तो दिए नहीं अभी तक। का बा, नंबर ब्लैक लिस्ट में डाल दे। हाँ। बेटा, उन्होंने फोनवे नहीं देते। फोनवे नहीं देते? आप बोल रहे थे बहुत गरीबी चल रहा है। असल बात ना, जब हाँ, चला ये तो इनसे मिले के गुर आने, उसे हम चला और अभी करोड़ों का हार पहने टहल रहे हैं। तो है ही ना बेटवा। हमरो पसंद लगता। जौन पहिने है का बेटो? हाँ। तो लेबा का? ले लेंगे, हमर बाबूजी कहत रहले कि सरवा पहिन लेबा तोहर ससुरवा ले ला। अच्छा। ले, ले, ले। ले लेती। तो कबो हमरो खिया चली आवा करा। आओ बाबू। का नहीं कबो सपने में तो आवत रहा तू, अब कबो अउबे नहीं कर तू। हाँ? का करत है तू? तू नहीं बतियात है यार। अच्छा, हाँ। अच्छा, नहीं, नहीं, और बात। नहीं, नहीं भाई, कौनो बात ऐसे उल्टा सीधा काम हमरे पास नहीं है। बस ये देख, सीधा आदमी है, देखा ऊपर से लिखा रहा था हमरे अंदर। हाँ, हम तो देख। चलो फिर पापा जी। हाँ? समधी जी से ले लेती तोहरी। हाँ, हाँ, ले ले, ले अपने ले। पापा से, चलिए। ले ले। तो दी बेटा, ले ले। हाँ, ए जी, हमरा दे दी। दे दी? दे दी। दे दे, कहत नहीं दे के दे देंगे। अच्छा, चला ठीक है। टाइम हिसाब से पहले बैठो, अगर वो चोर वो छोरे ना। अच्छा बात जानती है समधी नी, ये तो एक थी बहाना रहा है, हम तो तोरे खातिर आ रहे हैं। देखे नहीं रहे ना, बियाह में ढंग से देख नहीं पाए, आजे तो आए हैं। पापा, सुंदर लागा तू। हाँ रे, बदरी जमत तो बाटे। मस्त के। अच्छा लागा तू। हाँ, अब वही सही काम करे यार। हमर सरवा देखात नहीं थे। ओए सरवा, इतनी बुलाओ। चाय ले आवे गए रहे, चाहिए पी लेती दू दू घूंट, तो चलती घरे। मंगावत है। हाँ, ये बिस्कुटवो खत्म करे के है। हाँ। ना? हाँ। ये देखान नहीं है। वैसे कबो तुहू चला आवा करा हमरे हियाँ। ठीक है समधी। इनका लियाए आया। ठीक है, ठीक है। हाँ? आई कबो अपना बिटिया उटिया से मिल लेई। ठीक है, ठीक है। अकेल जिन आया है। नहीं। अकेल हो गया तो हमरे से जमे उमे ना भाई, बता दे। अच्छा, अच्छा, ठीक। काहे समधी जी? असल बात तू रहबू तो हमार मनवा लागे। और का? असल बात हमरे बूढ़ा जौन है ना, ठीक नहीं लगती हमका। ठीक बा, तनी के हम जा तनी घरवा में सढ़ुआइनिया से मिले आई। कहाँ गवा ई? हमरे बिटिया छोटकाई मिले गई बा। अरे, ओका मिले उले जिन द्या। अच्छा। अरे, ओका बुला ले मुँह। नहीं, कौन बुला? चला ठीक है, कहत है, बहुत परेशान कर दी रस्तों में हमका सार। अच्छा, अच्छा। आधा पगलेन, ठीक है। बेटौने यार हमका। हाँ सार, लागत है कोनो पगलेन के यार सार। अरे तोहरे बेटवा आटे कि दूसरे के यार, बता, बता। हाँ यार, लेकिन हमारे यार तो ठीक है। बात यह है ना सार, माई से घमो हमका माई से एकदम रगड़ के बहा दी सार। अच्छा। तेल नहीं डलाए पाइस, हुआं से पैदल लेके आवता है पैदल लेके आवता है? अब का यार, माई से हालत खराब कर दी सार, फिर हमका पैदल जाए के पड़े। क्योंकि यहाँ तेल की व्यवस्था हो तो व्यवस्था कर देता समधी जी, बहुत अब मूड़ चढ़ गया है जान ले। अगवा रस्तवा में मोड़वा जौन दुकनिया नहीं रही, हाँ, हाँ। वो ठियन मिले तेलवा। अच्छा। नहीं मिले है का उठी? नहीं, लीन नहीं, असल बात हमारा दिमाग खराब है ना, मूड़ बहुत पिराता है, कोनो दवाई ववाई होत खिया देते हैं, हम निपुर जाती थी। अच्छा। तो बेटौना के चाहिए लागी नहीं है घुराई? हाँ, घुरावा फिर हम चलबे समधी, असल बात घरे बहुत काम है, चार ठी भैंस ही आए है। तू दोनों जन बात करा। हाँ। हम देखी मेहमान का करता है घर में। ठीक है, ठीक है, जल्दी आओ तनिक। तो और का बोए यहाँ खेते होते में? कुछ नहीं है। चाय लेके जाए। उजड़ी उजड़ी बोई है। गंजी उंजी नहीं लगा? गंजी का लगाई, यहाँ बहुत सुअर है। कौन भाई? अब भैया बहुत जंगल है ना। ठीक है, लेकिन चलो ठीक। चल। जी, जी। हाँ। देखी मेहमान का करत है। का भा? हम इनका दे आई छोटका, बड़का ही इनका। हाँ। तो छोटके ले का करता है? अरे का करत रहे? पापा, तनी बतियावत रहनी है। अरे तनिक बतिया रहे, ढेर के बतिया रहे, तबहिने तो गायब बा। तबहिने तो गायब नहीं। ना, ना, पापा जी, तनी तनी बतियानी है। ठीक से रहवा करा। हाँ, इनका समझा। हमारा इज्जत या तो है ना यार सारे। चली पापा जी, जल्दी चाहिए मंगा ली, देर होत बा। चाहिए मंगाओ तो। एक से एक बेटवा, चाहिए लेके आवा। बहुत टाइम हो गया, बताओ साला, 1 बज गया यार। वाह, ये आई। ले समधी, ये चाहिए। लाओ, चाय साय पी ली। बिस्कुटवा नहीं खिलैला। ले सारे बिस्कुट खा। बिस्कुटवा है। ई सार तो बड़वार हो गया के बियाह कर दी, लेकिन यार ये सार नाना ही के। और लेबे बचा है। ये समधी जी दे। वाह, वाह, वाह। नहीं, हम ना लेबे। नहीं पीते हम। ले बिस्कुट खा। अरे खा समधी जी। दुइये जने आ रहा का? पूरा गौना है तो ठीक रहन का बे? ना तोरा छोटकाई दीदियों के लेके आई दी आपकी। का यार जीजा मजाक करा थे? अरे मजाके नु करता नी। क्या सीन? मजाक नहीं करता, हमका लगता है खुद दाल में काला। यार हमने जी, हाँ। तोरे के यहाँ बिस्कुटवा चाहिए, नीक लागत यार। हाँ, रखियो बेटा, जा। नलका गड़वा ना का? पनिया बहुत अच्छा लागत है ना, चाहिए बनिया। अच्छा, अच्छा। लेकिन हम तोरे हियाँ आ गए, हमरे हियाँ आया जरूर है। ठीक है, समधी जी, आओ जी। बहुत जरत है यार। आराम से पिया पाए, यहाँ दूधे के चाय मारता है, घटाघट लील के बहा देता है, जरत ये का नहीं देता। ऐसे तू तो बताओ था जैसे हम दूधे के चाय पिए नहीं ना यार। अरे हमरे हियाँ तीन ठी भैंस है। तीन ठी भैंस है? हाँ। अच्छा, हम जाने कौन नहीं है। नहीं, हमारा पक्का मकान है। अच्छा। हमरा तो जौन चीज है, वो तोहरे ना होई है। अच्छा, समझा। हाँ, चार पाँच ठी सुअर जिया है। ना पापा, ना। सुअर जिया है? हाँ। पापा, एकरा घरे में पैसा बहुत बा। बच्चा एक बार में 12 ठी देत ही, समझा था? हमार पापा लेके लाठी रोज चरावे जाला नारे में। ओके आया तो ओका चाय पियाओ, तो ओके देखा कैसे लागत है। चला ठीक है, आओ तो देखा। असल बात हम बहुत नीक आदमी है। बहुत नीच जात के है, अरे मतलब बहुत नीक जात के है। चलिए हम चाय पी लेनी, अब चलल जाए। कैसे चला समधी जी, हमार गड़िया थोड़ा उतर गया है, तेल ओल खत्म हो गया। पी ले, चलिए ना। कहाँ? नहीं, हम चाय चाहिए तो पी लेन, अबे तो चुकबे नहीं भाई। एक अब बढ़ाई दी, कहते तो हम आज रात रुक जाए। जैसे कहा समधी। जा तो चला जा, हम रुक जाई आज। ना, ना, तू हमरा समधिनी के पटावा ताड़ा। समधिन हमार क्या? तोहार सारे सास ही आते हैं। जा, उहे हम गड़बड़ा गई। पता नहीं कौन सारे पगले के सारे जन्म दे दी हम। चला। मूड खराब कर दिया। हाँ यार। चला तानी पापा जी। चली रहुओ। चले ता, चल, चली। जैसे का समझी, समझा। चप्पलवा कहाँ चला गया मैं हो? चप्पलवा पहन के आई नहीं रहे घर आ रहे यार पहन के। देखा तो कहाँ गया यार? वो मोहरवा कौनो गदेल लइ गया है। अच्छा, वो बेटा लइके आओ तो। पहले चला। हाँ, उहे सरवा लइके गवा लागत है। चलो यार, गर्मी में तो मार डाला यार, अब कैसे चलेंगे यार, कुछ समझ नहीं आता है। देखा। ले समधी जी पहले। हाँ, ये यहाँ की अब असली बेटवा हमें लागत है। पहन लो, पहन लो। हमरे खातिर कुछ उल्टा पहन ले बानू। ठीक है। समधी, चप्पल आजकल के बेटवा के बाप के बारे में सोचते नहीं। हाँ, रउआ पहनो, रउआ के ऊपर ज्यादा अच्छा लागत हो। चल। चलो। अरे राम, कहाँ गई समधिन, बुलावा चली। बुलाई? ए से के अम्मी। जा तानी समधी जी, आओ मिल ली। चलता है। चला, चला समधी जी। आऊ कहत है। हाँ, हाँ। चला तानी पापा जी। आया, आया। चला तानी। ठीक है, खुश रहा, खुश रहा। चली? हाँ। जय राम। जय राम। चलते हैं, आऊ। मोर सारे। या जब तुमका लटक गया है। तेलवा सरवा हमार लाइके डलले सा। डाल दिस? हाँ। मंगाए का बे? हाँ। चल, हमार तो इज्जतिये बचा लेते। अब सोचे हमका पूरी रस्तवा फिर वैसे मरबे। चबिया? चबिया? हाँ। का रखे? चबिया लागत है कतौ गिर गए। चला हम डायरेक्ट कह देते। या बा मिल गए। चला। चला बैठा। डायरेक्ट के कुछ ना होए। बैठा। बैठा चली। अरे यार, तोरे सारे संगे बैठे हो, हमका बहुत डर लागत है। जब हम रहे अपने उमर में तो बिक्की लेके चलत रहे सारे, जैसे ई सार जमाना आ गया हीरो होंडा के ना। अरे सारे। चबिया मिल गइल खा। लगाई। लगाऊं, लगाऊं। जाए जीजा, किक मारी गाड़ी में। गाड़ी का चलाओ। अरे, जा रे, बोकरी अंदर में मारी डाल बे, बोकरियों का भाई कहाँ, कहाँ धरा सारे।